करो, हाय, याद आने से पहले तुम आ जाया करो, तुम याद न आया करो। हाय रे बाप, फुलगेना लागत है फिर आई गई, गाना गावत ही। अब तो हम चलित हई फुलगेना से अपने मिले। अरे धूप में निकला न करो रूप की रानी, गोरा रंग काला न पड़ जाए। मस्त मस्त आँखों से छलकाओ न मदिरा, मधुशाला में ताला न पड़ जाए। धूप में निकला न करो रूप की रानी, गोरा रंग काला न पड़ जाए। देखो कल्लू, हम्मे देख के गाना वाना ना गावा करो, जानियो, नाहीं तो यह गोबरा वही ऊपरा तोहरे पटक दियबे बस, और वही तरह चोप के दबाई के बस रहि जाबो, निकरी नाहीं पइबो। एक बात तू हम्मे बताओ फुलगेना, तू हम्मे देख के गाना गावत रही तब तो हम नाहीं कहन कि काहे हम्मे देख के गावत हो, और हम गाइत बाटी तो कहत हो कि हम्मे देख के गाना गावत हो। हम अपने मन से गाइत बाटी तो तुहें हम थोड़ो ना सुनाइत बाटी कि तुही हम सुनाइत है। अरे बहिन के तू गनवा गावत नाहीं रहिउ, तुम याद ना आया करो, याद आने से पहले तुम आ जाया करो, तही नाते हम आई गए, हम कही हमही देख के गावत रहिउ तू। हाँ करेठऊ, भुजैठऊ, तुहें देख के हम गाना गाइब, यह गोबरा पटक देब और करिया होई जाबो, जानियो, एन्हे देख के गाइब, बड़ा मुँह इनके सुअज बाय, खपरी पेनी ऐसा बात है। अरे तब सुंदर तू बाटू तो यतना ना गुमान करो, तू ही तो गाँव में एक ठो पटाखा हयू। अब तुहें देख के नाहीं गाना गाइब, तब केका देख के हम गाना गाइब? देखो कल्लू, हमें परेशान ना करो, नाहीं तो हम जाई के ना तोहरे मम्मी से कही दियबै। ठीक बा, ठीक बा, तू हमरे मम्मी से चाहे कही दियो, चाहे जैसे कही दियो, खाली हमरे बड़के बप्पो से कही दियो, कोनो दिक्कत नाहीं बा, लेकिन खाली हमरे बड़की अम्मा से ना कहियो। ऊ काहे? अरे बड़की अम्मा से कही देबू तो चार बात हमें सुने के मिल जाई, और हमरे अम्मा से कहबू तो कोनो फर्क नाहीं पड़े वाला बा। बड़का बप्पा हमार वही लायक है, जैसे हम बाटी वैसे वनहू है। अरे कल्लू, हवा देखो तोहार बड़की अम्मा आवत ही। कहाँ, कहाँ आई गई, कहाँ आई गई फुलगेना बड़की अम्मा हमार? हमरे पिछवा आवत ही, डराई गई। यतना तू बड़की अम्मा से अपने डरा लो, अब देखो मेरे पिछवा आवत ही। का भय रे कलुआ, का भय? का तै यहाँ लगाए है, हाँ? नाई बड़की अम्मा, हम यहीं बैठा हैं तो हम्मे देख के गाना गावत रही। अब तब हमहू गाई दिहन देख के। तब कहा कि तोहरे मम्मी के गरियाई, अब तू बड़की तोहरे अम्मा के गरियाई। यही के नाते हम उनसे कही थे कि काहे गरियाईबू? अब गाना तुहू हम्मे देख के गावत रही तो हमहू देख के गाई दिहन। हाँ करेठऊ, हम कब कहन है कि हम तोहरे बड़की अम्मा गरियाई? झूठे झूठे बजावा लोग, खपरी पेनी इस बाटे हो, और हम्मे देख के ये गाना गावत है तब हम कहब नहीं इनके अम्मा से जाए क्या? अच्छा ठीक है, ठीक है, तू जाओ गोबर बहावे फुलगेना, अब एका हम समझाई थी। बड़की अम्मा, ये हम्मे खपरी पेनी, खपरी पेनी काव कहा थी हरदम हरदम? अरे हम काले हैं तो क्या हुआ, दिल वाले हैं, हम काले हैं तो क्या हुआ, दिल वाले हैं, हम तेरे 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 चाहने वाले हैं, हम काले हैं तो क्या हुआ, दिल वाले हैं। अच्छा ठीक है, ठीक है, गाना तोहरे बहुत ही आवत है। और ई बताओ तू कि तोर बड़के बप्पा कहाँ है? सुबह से आज गायब बाटे, पता नहीं है कहाँ बाटे। अरे बड़की अम्मा, बड़के बप्पा का और कहाँ ठिकाना है? वही पूर्व टोला गए हुई हैं, पुरबहा किहाँ बैठा हुई हैं, और कहाँ वो हुई हैं? और उनके कहूँ और बैठारी लागी, वसे ज्यादा कहूँ वो जा ही नहीं सकते। पुरबहा किहाँ बैठा हुई हैं, वहीं उनके बैठारी लागल रोज डेली। नाई, नाई, अब जब से वह दिना झगड़वा भय रहा ना, तब से पुरबहा किहाँ नाई जाते हैं, अब नाई बोलते बोलते हैं। वाह बड़की अम्मा, तब तू जानबे नाई करियो। अबहीं कल्हिया लइके गए रही बजारे, बजरिया में से सब्जी उब्जी खरीदवाए के लाए के उन्हें घरे छोड़ी न है। तो घर में रहे तुम्हें कुछ पता हो रहा था? हमसे पूछो उनके हाल, उनके रग रग से हम वाकिफ हई। नाही, हम मान नाई सकित। जैसे तू हो, तैसे पहिले रहीन वै, लेकिन अब नाई बाटे, अब नाई बजारे जारे नाई लइके रहा हुई हैं। नाई, नाई, कल्लू सही कहत बाटे, बजरिया लइके गए रहिन, हमहू देखे रहन। ओइ दिना कहिया गोबरा हम बहाय के जब आवत नाई रहन, तब देखेन है बैठाए के साइकिली पे और लइके आवत रहिन और सामानो खरीद खरीद के लइके आ रहिन, उन्हें घरे लइ गइन है, छोड़िन है और तब आइन है घरे। कल्लू झूठ नाई कहत है, सही बात कहत है। अरे बड़की जिज्जी, का करत ही यहाँ लड़िकवन में दादा? तोहार तो पता ही लता नाई रहला, कानी कहाँ थुरहइ है सैतिया। आओ, आओ ललका बहिनी, आओ। अरे कलुआ तो यहाँ बाटे, तोर मम्मी तोका कब से हियरत ही गौवा में, और यहाँ ते बैठ के गाना गावत है। अरे बड़की जिज्जी, तू कहाँ रहिउ? इतना दिन से देखाए नाई परत रहिउ, कहूँ गए रहिउ का? अरे बहिनी, तोहरे लोग कौनो बात बतैबू तब तो। गई चुपे चुपे कराही चढ़ाए आई तोहरे लोग। अब पहिला सावन के बरसात भा है तो ले गई कराही चढ़ाए आई, हमें बतैबे नाई करू। तोहरे लोग से तो दोस्तियो करब बेकार बा, तोहरे लोग का सहेली बनावे लायक नाई है। चुप्पे चुप्पे आपन कौनो कुल काम कइ लेलिउ, हमें कुछ बतैबे नाई करतिउ। अहि रे मोर माई, अरे मोर बड़की जिज्जी, रामो राम बताइत है, हम्मे तो तनिको खबर नाई रहा। अब हम कहाँ कराही चढ़ावे गए रहन, दखिनाहा गए रही, वनहू हम्मे नाई बताई। अरे हम्मे तो वही बगलिया के जवन बाटी है जनी, हमरे घरा के पिछवा, वनही बतावे लागी कि अरे सब कराही चढ़ावत है, तो गैन दियखेन दादा, बाजे कुल भीड़ रहा, यतना कराही सब चढ़ावत रहा, तब हमहू ले गए हैं जल्दी जल्दी, बड़की जिज्जी चढ़ाएन है, तब तू चढ़ाए आई कि नाई? चढ़ा कायन बहिनी, का करी, तोहरे लोग कौनो खबरे नाई बतौतिउ, हमें कौनो चीज बतैबे नाई करतिउ, अनगैर समझैलिउ, तब का करी, गैन हमहू चढ़ा कायन। अच्छा बड़की अम्मा, अब हम जाइत हई, हमार मम्मी कान का करे का गोरत रही, आ हियरत बा, जाई हम पहिले पूछ आई, का करे कत्ती हम गोहरावत ही, ठीक बा? अच्छा फुलगेना, हम जाइत बाटी, बिहान वहीं मिला जाई, वही खरिहनवा में मिला जाई, ठीक बा? भाग जाओ करेठऊ, नाई अब्बा इहे गोबरा छतवा ही पटक देबो ही ऊपर तोहरे, अब दबाए के बस रही जाबो, जाने कि नाई? ज्यादा टाए टाए ना बोला, नाई देवलियम गोबरे नाई पाथी देब तुहे, जानी? हम मत पाथी देबो ना, तो हम कंडक नाई तुहे बारी देबे, जान लियो। अरे फुलगेना, हम तो मजाक करत रहन, मजाकवा तो सीरियस ले लियो। अरे तो हम ही कौन सही कहत रहन, हमहू तो मजाके करत रहन। अब नाई करेठऊ तुहे दियर हुअत बा, जा तोर मम्मी गोहरावत ही। ई बहिनी ललका फुलगेनवा के पाई जात है, तब छोड़त नाई एक्को मिनट, चाहे जेकर मन जे गोहरावे। जा जल्दी, तोर अम्मा गोहरावत बा। ठीक बा, ठीक बा बड़की अम्मा, हम जाइत बाटी। जाओ फुलगेना तू, बिहान मिला जाई, ठीक बा? जाई, हम देखी हमार मम्मी का गोहरावत ही।